मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गवा। मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गवा। घर सिवनवा होई गया, घर सिवनवा होई गवा। मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गवा। पिया हमारे काहिल होई गए, जलहल भवा छजनवा। पिया हमारे काहिल होई गए, जलहल भवा छजनवा। अरे मगहा नछत्तर घियर के बरसै, चुआ सारा मकनवा। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सीवनवा होई गवा। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सीवनवा होई गवा। लुअई बहि गए तैरन लागे, तौली बहे अंगनवा। लुअई बहि गए तैरन लागे, तौली बहे अंगनवा। अरे जाने कहाँ पीढ़ा बहि गए, ना जाने कहाँ बेलनवा। भौरी काटे मोर सजनवा, घर सीवनवा होई गए ना। भौरी काटे मोर सजनवा, घर सीवनवा होई गए ना। मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सीवनवा होई गए ना। ओ भगवती माई लइके चली जाए, मिर्गिहऊ करेठऊ, अंगना में पानी भरि गए है। तुहा कहन नहा कि ओका थरिया लोटा लइके उदहि दियो। तोहरे देखात नाई, खाली तसला भरे के पियले भरे के तू हो। तोहरे दादा काका भूज के धई लिहिन, तुहू भूजत बाटेउ अपने अपने वसरी। अरे मम्मी, कुल्लंग पानी भरा है, तो हम तुहे कहाँ भूज पाई? बड़ी बतकही तोहरे आवत बा, आई वही लागे उठाए पटक दिए, बस सोझाई जाबो। अरे मम्मी, बहुत बिछलहर है, आयु ना यहाँ तक। चलो अच्छा, खेते में चलो, चलो धान बैठत बा, खेते में चलो। दादा रे दादा, पहटा पहटा भरे के लड़के तिउराइन के कुल लाग रहत है, कौनो जूरी पकड़ई है, कौनो कोन गोड़ी है। अब ये भैंसऊ पियल लियत है तसला भर, इनके घरे वनके घरे मूड़ा मारत है। चलो चली थे मम्मी, चलो। चलो नाही, चलो साथे चलो, चलो आओ। नाही मम्मी, अब्बे तू मरबो, हाँ, ऐसे बलाई के, ऐसे एक दाई बलाई मारे रहू। कहिया मारे रहन रे? एक दिना, वही दिन से हमारी ईमानदारी पर से भरोसा उठ गया मम्मी। हम ना आई तोहरे लगे। अच्छा, हम चलित है, तू आओ। आओ भैया, आज हमार बला टली गए, नहीं जवन मार मार जाइत ना कि अब काव बताई। चलो भैया, चलित है बैठावे, ना होई तो बगिए लगाई। अरे हाली हाली बैठाओ सुखाइन, बड़े जने समोसवा के वादवा सुबेरवे कई दिहा रहे कि चलो अब खेते में समोसा लइके आइत है। अरे ललका, तोहरे इतना सब थोड़ो छरहर बाटे कि हाली हाली बैठाई लियई। अरे सुखाइन दुई जू से बाटी, हमार दिए हैं गरहू बाटे, तो उतना थोड़ो सही कर धरत है तोहरे इतना। अहे दखिनहा, कलुआ के नाई लिहा आवे के रहा कि जूरी उरी तनिका लावत हाथे में पकड़ावत, इतना दूर दूर छींटा बाटे, कवन मेर उठाए उठाए लइके आवे तब बैठावे, गोड़ वैसे पिराए लाग बैठावत बैठावत। अरे हमारे जिज्जी, उ दहिजरा क पूत हमरे बस मा नाई बाटे। उ गए रहा तोहरे घरा, जू लुकवा के बैठा रहा, गएन है हियरी के कहन है कि लइके आओ खेते दाना पानी। तब वही लागे कहिस कि तू चलो हम आइत बाटे। हमरे कहे में तो उ तनिको भर हइये नाई है, तोहरे कहे तो कुछ सुनियो लियत है। हम कह दीत है तो दहिजरा पूत जुरता ही मारे लागत है, नखड़ा बनाई लिए, कहीं कहूँ गोड़ पिरात है, कहूँ कहीं मूड़ पिरात है, कहूँ कहीं हाथ पिरात है। अच्छा जिज्जी, ऐसे झूरे झूर बैठावा जाए, कुछ गौनई उनई गाइबो। भैया मोरे आए अनवैया सवनवा में ना जइबै ननदी। भैया मोरे आए अनवैया सवनवा में ना जइबै ननदी। ना जइबै ननदी हो, ना जइबै ननदी। भैया जी का जाना है तो जाए, सवनवा में ना जइबै ननदी। भैया जी का जाना है तो जाए, सवनवा में ना जइबै ननदी। सुअन के थरिया मा जमन परुअस्यो, सुअन के थरिया मा जमन परुअस्यो। चाहे भैया जमय चाहे जाए हो, सवनवा मा ना जइबै ननदी। चाहे भैया जमय चाहे जाए हो, सवनवा मा ना जइबै ननदी। चाहे भैया जमय चाहे जाए हो, सवनवा मा ना जइबै ननदी। फूला हजारी कै सेजिया लगायो, फूला हजारी कै सेजिया लगायो। चाहे भैया सूतै चाहे जाए हो, सावनवा में ना जइबै ननदी। चाहे भैया सूतै चाहे जाए हो, सावनवा में ना जइबै ननदी। चाहे भैया सूतै चाहे जाए हो, सावनवा में ना जइबै ननदी। भैया मोरे आए ना भैया, सावनवा में ना जइबै ननदी। कहो दखिनहा, एतना दियर होइ गए, मने दुपहर होइ गए, मारे पियास के लाग बाय। अबहू त हिचरा पूत कलुआ नाई आए कि लाव चली जूरी उरी बहाए दी, पानी धानी खेते दे आई। आ जाओ जिज्जी, ओकर कलुटवा के दहिजरा पूते के बात ना चलाओ, हमार ओकर बात सुने देह जरी जात है। वाह लियो जिज्जी, नाम लिया शैतान हाजिर, आई गए। अरे हमार बच्चा कल्लू तू आई गए, हमार बच्चा हो, देखो हमार बच्चा लड्डू उड्डू लइके आए है। अरे ई बताओ कलुटवा कि ते लड्डुइया कुछ बांध के नाई लाए पावत रही, खुल्ले रस्तवा भर लइके आइस ही, केउ रस्तवा भर में नजरियाए टोनुआए न दिया हुई, खाए लायक रहि गए हुई लड्डुइया। तब का करी हम मम्मी, लड्डुइया तो बांधिन के लावत रहन घरा सनी, लेकिन हमार रस्तवा भर रहाइस नाई रहा तो हम खोल के धइ लिहन, रस्तवा भर दू तीन लड्डू खाते तब आयन है। अरे कल्लू, तो जैसे खाते आयो है लड्डुइया वैसे खाते चला जाओ। अब्बे हमरे लोग घर आइबे तब वही लाए गोड़ हाथ धोइब तब खा पियब। अरे ललका काकी, बहुत सही बात कहियो। यह खेतवा में खाहू लायक नाई बाटे। गाँव के गोइड़े के खेत हुए, यतना यह खेत में खाद परा रहा, गाँव भरे के मनई यही खेत में खाद गिरावत रहे आपन आपन। केस खाद रे कलुआ, केस खाद गिरावत रहे गाँव भरे के मनई? अरे बड़की अम्मा, अब समझ ही जाओ केस खाद के बात कही थे, खुल के ना कहबे आज के दिने। जा भाग के यहाँ से तै, दुइ ठो मजूर पाए बाटेन हम, ई लागत बाटे कि मजूरन कहें भगाई देई हमरे खेतवा मा से। तकावत बाटे, सबका बतावत बाटे, केस खाद गिरा रहा। हम तो नाई कहियो देखेन कि हमरे खेतवा में केउ बैठा उठा रहा हुए। अच्छा त भाग के लइके जा लड्डू घरे, अब्बे हमरे लोग आइत बाटे, नहाब धोइब, तब लड्डू खाब, पानी पियब वही लागे। ठीक है बड़की अम्मा, जब कहा थी तो लइके जाइत बाटे, चलित बाटे, रस्तवा भर में है, दू तीन ठो तो और खाबे करब। लइ चली तो वही रस्ता में हमरे फुलगेनवो बैठी रही, वहू कहिया दुइ ठो दिया बाय अब्बे।